अरे यार, चुनाव नजदीक आ गया है, तइके गाँव में टहर वहर लेई, नहीं तो यार फिर मजा ना आए। ये लो, बहुत पूरे। काका राम राम। का काका, बड़ा सज बज के जात, आज नेता होइ गया है का? अरे नेता नहीं बेटवा, प्रधानी के चुनाव नजदीक आ गया है ना। अच्छा। हाँ, अब तनिके गाँव में टहर लीन जाए, तनिके सबसे मिल लीन जाए, नहीं तो आवे वाले समय में फिर कहाँ के हमका का जनिए। हाँ, सही काका कहा था। हमहू चली का तोरे साथे? चले के पड़बे करे बेटवा, इहू पूछे वाली बात है। हाँ, ठीक है, चला। हाँ, लोटा वोटा रख दे, का भीख मांगे चला था का? हमारा नेता। अरे, एका ले ले, हमारा नेता कैसा हो, फिर एका करे आप। ठीक है बाबू। देरी में है। ठीक है। तनिके, चली पवन जी के लिए ले का? हाँ, चला। हाँ, चला, चला, चला। चलिए यार, गया है, इतना साला हो गया कुछ। और तो का हाल है? बहुत बढ़िया। वो मार ले। एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास। अरे, तोहरे का प्रचार का हाल है प्रधानी के? बहुत बढ़िया चल रहा है। और प्रत्याशी ऊपर हुई है। हाँ यार। का सो? का हो? बस एक ही जगह खड़ा होइके प्रचार हो, और कतौ घूम टहर के प्रचार करा, कुछ मनई जाने यार। अरे यार, प्रधानी तू लड़त, आज हम लड़त, फिर बताओ, प्रधानी लड़त, घर से बाहर नहीं निकली है। हम केकरा दुआरे जाई है, हमरे पास रह के जाई। जानत नहीं है, प्रधानी थोड़ा तबियत डाउन है, तो ये तो करे के चाहिए आपको ना। अरे, हम सारी मदद करे के लिए तैयार है, लेकिन जब पतवा रहा तब हमें सबका साथे रहे के पड़ी। हियाँ प्रचार करे भैया? अरे, हियाँ तो ऐसे हम से बतलाते हैं। हाँ, तो चलो निकलो। आवा, चला। समय हो गया। चला। कहाँ है मास्टर? हाँ। उसने लेता खाए पी ले, कहे के बन जात मन तो फिर चली आराम से प्रचार कर ले। जिन मन बनवा, जिन मूड़ गोड़ बनवा, पहले प्रचार करके लौट के आवा, समझाई तोहका मुर्गा बनवा दे तो बता, आया का है? हाँ, हमका मुर्गा बना था, जी, तू पर इनका लाग है, बताओ, बताओ। अच्छा, चला, बहुत अच्छा। आइगा प्रधानी के चुनाव भैया, अब तो उबे करिहैं, लेकिन जे मालदेव ही तरफ जाबे, बाकी केहू नहीं आवा जा, सब तोहरे आटे। हाँ। कहो दादा। अरे भैया, जय राम। आओ बैठा, बैठा भैया। आज हमका कैसे याद कइले हत? अबे तक तो कबो नहीं देखाना यार भैया। अरे यार, अबे ताई कहाँ नहीं देखात रहे यार, हमेशा यार मिलत जुलत रहे यार, हम कहाँ नहीं, हम तो भागे नहीं कतहूँ यार। मिलत जुलत अपनी जगह पे है, एकदम नेता वाली पोशाक कइले है ये भाई। नेता वाली का है यार, अरे नेता उनहू तो मनई नहीं, पहिने दे तो कपड़े। मेन मुद्दा पे आवा यार, प्रधानी के चुनाव नजदीक आना है और तइके गाँव में है अपन प्रचार उरचार कई दीन जाए। प्रधान लड़त है का भैया? अरे यार, प्रधनिया लड़ा न जाए, अबकी का, अबकी प्रधनिया लड़त है। औ का, काका हमरे लड़त हा, हमरे काके के देहा। हम तो दे के नहीं ना यार, ये सहयोगी हैं भैया, इनका साथे चले के पड़े, सब चीज करे के पड़े। अरे यार भैया, टेंशन करे, हम तो साथे हमेशा ही, शुरुए से रहे, अजुओ रहा, आजो रहा बे तोरे साथे। अरे आगे, कहाँ है? आगे जिन रहा यार हमसे, हमरे सथवे बल भला चल ले, आगे कहाँ जाबे? चला। साथे रहबे भैया। हाँ, अब चला। अबहिने लिया चलबे? है यार, फिर कब जाबे? अरे यार, बराती थोड़ी चलता है। वह हाल यह बबुर के कहाँ होलई चल जाए तो का बोलना? अब कहवावा जिन अब। नहीं यार भैया, हम कहे जो ना, क्या चलता है फिर? हाँ, चल। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है चक्कर में। किसी का झंडा नीला पीला, किसी का झंडा लाल है। लाल को रोकने वाला कोई नहीं, माई का लाल है। बस करा, ज्यादा भाषण न दिया। देखे है, ये पोहा पोहा करत हवा, चल जा, अब रहल कहाँ, जब माइक पकड़े के अब बारी आई ही तो छोड़ छोड़ चूल्हा महा भागे, एठैया न लाद बाटे आया। अच्छा, जब माइक पकड़े के नंबर रहा, तू कहाँ रहा वही समय? हम रहे बाजार महा, नहीं तो सब दिन हम बद्धी निकोल दे, तू का जानता है? गाँव में सभा लागी है, तू बाजार हुआ गा है। हाँ। अरे, गाँव में प्रधानी करी है। हिया, सुना। प्रधानी नहीं, सुना। सुना काका। भाषण ज्यादा ना दे। जैसे एठैयन बस दुई जने के सामने बोलबे, दुई जने के सामने तो बहुत अल्लाह था। सुना, अच्छा, जाने है कि सुना, जब जाने है कि एठाई पब्लिक पूरी सुने, तो कहे, "नहीं, नहीं, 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 हम सामने ना पड़ी, नहीं तो भाई हमन के कहते हैं कि चला पकड़ा मार।" जब जानत रहे तो। का जानत रहे हैं? ऐसे प्रधानी जीत जाबे, हाँ। गाँव में काम रहे, अब हुआँ पहुँचे रहे, हुआँ बाजारी में, हुआँ जाए इनका हेरे। नहीं, नहीं, तोहरी की तरह जौन कुछ मिला रहे, उहू का सब गप कर जाए। हाँ, हम सब करे रहे, जो सब अबहीं यह तरह भा बाटे, जहाँ मिल गए, तहाँ फिर यह तरह देखा दे। देखा दे। भैया, का पाए है, फूला फूला कह रहता है। सब पता लाग जाए। सब पता लाग जाए। का मिला, के का नहीं मिला। संतलाल मास्टर जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा, टोपी वाला पीटेगा। जीतेगा भाई, जीतेगा, संतलाल मास्टर जीतेगा। पीटेगा भाई, पीटेगा। टोपी वाला पीटेगा। अरे इनका अल्लाह दे, ज्यादा दिन क्या करना है तो पैसा हम कुछ ना कर पाएंगे। का हो, ए, बहुत हड़कावत आदमी प्रधान है यार। ज्यादा दिमाग खराब हो जिन करे आया। जानी था। का जाना था? प्रधानी जी के हम जिए ना भी है। ए! दूसरे को बोलो, सुधर जी जाता है। ए मास्टर, कहाँ गए? ए, जान जो, जान जो, पकड़ के। ए, ए, झगड़ा कर, प्रधानी के आए हैं साहब। ए, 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 सुन ले, ए मास्टर, हाँ। कहा है अबे मनई हो गया। मनई हो गया। उधर जा तो। हाँ? उधर जा, यहाँ बहुत, बहुत गड़बड़ हो गया। ए, चुप रह, थोड़ा देखी दे। क्या जीतत के नहीं? अबहीं देखी दे, अबहीं गुलाब बना है, जब घुराए के लहसुन पेड़ हो जावे ना, तो पता लगे। चला बाबू। या बात देखा, एकदम तो पता लागे, चला। हाँ, यार, देख, भैया, तो दिखाई दो। कोई नहीं है चक्कर में। हाँ, चक्कर में। मास्टर के चक्कर में। कोई नहीं है चक्कर में। मास्टर के चक्कर में। ए, ए, देख लिया तो। लड़िया बोला। जब दिया कहाँ बुतई का होत है ना, तो उ फड़फड़ात चालू करत है। तो बाबू, अबे ये फड़फड़ात है, इनका फड़फड़ाए दे। वह दिया तो वो कहा रे भैया। हाथी चली जाए और कुकुर भूकत रहे। सही। हाँ, ये बात सही करे। ये कभी 9 इंची स्पीकर बजावा था, हम तो 15 इंची बजाए हो। नहीं बेटवा, जरूरत नहीं ना, चल। प्रधान बन गए, हमारा प्रधान बन गए, ला भैया, जीत गए हो। ए, का हो, का हो? ए, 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 भैया, ए, ए, यमुना। टक्कर में, टक्कर में जीत गए ना हमारे प्रधान। तो मार पहले एक, एक, पहले ई धप-धपा। अरे, छोड़ दे। ए भैया, गिर गए, गिर गए सब। छोड़, छोड़ दे। कहाँ छोड़ा है? कहाँ? ए, कहाँ? अरे जीत गया है, 5 साल खातिर तो भदरी नरेश दिन हो जाए। मार सारे मिठाइया, मार मिठाइया होई। हमका दबाओ, मारी। आज ढाई देबा, अगर भदरी नरेश अरे, उठा दे। यही बात है, जिंदा होना रहबे। ओ भवास में रहा। भाई, यहाँ 5 साल प्रधानिया कराओ। का? ज्यादा जिन अबे, प्रधानिया कराओ बे। ए, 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 और मारी बाबू। बस करा, बस करा, बस करा, शांत करा, शांत करा, राजा, राजा महाराज जी ने। अरे प्रधान जी बहुत टक्कर ले रहे हैं। आ गया। औकात तो हम देखाओ, घबरा अबे, अबे, देखो अबे, क्या? बातों अब 5 साल में, 5 साल। भाई हमार उतरे थी, लेकिन जान लो। हाँ, भाई, जान चाहे भाई, चाहे वो ढका, चाहे घी ढका, भाई, तो पूछे वाले नहीं। 5 साल उखाड़ रहा है। जा, निकल जा। 5 साल। ओकर प्रत्याशी मुंह छुपा के भाग गवा, कागरा कहीं मिठाई खाई मिल जाए। अरे बाबू सही बात है। हैं? निकल ले, हम तो गोहरावे सुनता नहीं भाई। केवल बड़े बन के हम बस। चला ठीक है, लेकिन एक चीज ध्यान में रखिया, गाँव में विकास खूब बढ़िया से करे, चाहे केहू पानी पावे या ना पावे। ए बाबू, भैया हो। हम बताई। ए, अपन विकास पहले कर, गाँव विकास होए बाद में। मार।